नमस्कार आप सभी प्रिय दोस्तों को। दोस्तों, हमारे इस टीम के तरफ से नए साल की हार्दिक शुभकामनाएं। अरे फुलवन के पास भौंरा भरम भुलाइ गयो हो, फुलवन के पास भौंरा भरम भुलाइ गयो हो। अरे जस बाजी गढ़ा बांदरा हो, डोरी रखे हैं पास भौंरा भरम भुलाइ गयो हो। फुलवन बाबा, रुका। का मुन्ना, का है गोहराव? बाबा, हम आशिकी लिहान, चून दइ दियो। अरे, हमसे चून मांगत हो? दे, आशिकी खात हो, तेरे बड़े खोई गयो, हमसे तू चून मांगे में बाझे हो। ज्यादा ऐंठो वैठो ना बढ़ो, चूनो ना दियो तो मूड खराब दियो, अठो से भागो। ए बुढ़ा मूड खराब कर देस, एक तो चुनो ना देस, हमार आशिकी बेकार होइ गए। अब बीड़ी एक ठो धरे हैं, कौनो होते तो पिया जाता है, माचिस वाचिस मांगते हैं। ए भैया रुका। हाँ भैया। माचिस दे दिया। माचिस? का करियो माचिस? बीड़ी पीबे। अतरे बड़े हो बीड़ी पियत हो? हाँ? हाँ। तो माचिस ना लेना, पर कोई आई तो उसे मांग लियो, हमें चले दो, देर बहुत होत है हमें। आज हमार दिन का खाली न चला जाई। चून लिहा हो? चून नहीं है। लियो यार। का बताई? जैसे जैसे देखो, जैसे मांगित है, तो बतावत है, हइये नहीं है। सुबेरे से 18 जन से मांगा हुई, मगर चून नहीं मिला। यही इलाका में लागत है, सब भिखमंगे हैं। आवत है फिर एक जने देखी। माचिस ले आओ भाई। माचिस? हाँ। का करे भैया माचिस? अरे, हुए तो बताओ। माचिस नाहीं है भैया। लिहा हो तो दे दियो। नाहीं है भैया। आज सड़किया भरे का भिखमंगे बैठे हैं। रुको महाराज। बताओ भैया। बीड़ी लिहा हो? बीड़ी तो नाहीं लिहान भैया। अरे अब का बताई, बीड़ी लिहा होते तो ठीक रहा। ई का है? हाँ, तहीं जरूरत रहा। बीड़ी कहूँ सभे थोड़े लिहा रहा थे भैया। तो जाओ, अब आ लागत है काम होए ना पाई। होए कहाँ से काम पाई? ये कोई बीड़ी धरे मिली थी से काम होई? अब आज होए ना पाई लागत है, जाओ महाराज। का जनी क्या का देख ली। तेरे नाम का दीवाना। जय राम भाई। राम राम भैया, राम राम। माल लिहा हो भाई? का कहा था भैया, माल? माल का हवा है? अरे, अच्छा, छोड़ो, चून लिहा हो? चून ना लिहा है। नहीं, दे दियो। तमाकू, तमाकू लिहो, तमाकू दे दो भाई, तमाकू दे दो, खाई ली। अरे, हम चून, तमाकू, आस्की, गोमती कुछ नहीं खाई नहीं तो हैं। बीड़िया दे दो, बीड़िया दे दियो, बीड़िया दे दियो। और का, कुछ नहीं लिहो तो बीड़िया दे दियो। हाथ जोड़े से दे दियो। अरे, हाथ पाँव जोड़े से हम बीड़ी तमाकू बन पइबे हो? नहीं, और जाओ, चुपचाप बैठो जाए। मलवे दे दियो। फिर कही थे कि माल का चीज है। अरे, अब चुनवे दे दियो। देखो, एक बात समझो ध्यान से, हैं? नया साल है और नए साल में एक बात हमार ध्यान से सुन लियो, हैं? ठीक है, सुनाओ। कि आज के बाद ई जौन ऐसे हाथ जोड़े चून दे दियो, तमाकू दे दियो, ई दे दियो, उ दे दियो, ई का बंद करो। ठीक। हैं? और जाओ, आज के बाद कुछ कमाओ खाओ जाए ढंग से, कमाओ तब खाओ, और ई मांग के ना खाओ पियो। हैं? समझ में आओ बात? जा बैठो जाओ चुपचाप, चलो। ठीक है। लेकिन सुधरे हो? हाँ, हाँ, सुधर जाबे, सुधर जाबे। आज के बाद अब दोबारा मांगे तो न मिली हो? हाँ, हाँ, न मिलबे। हैं? न मिलबे। तो भला नए तेरे दिन सुधरे हो है, तो 2022 में सुधर जाओ। हाँ, हाँ, अब सुधर जाबे, अब मंगबे न करबे अब। हाँ? हाँ, न अब बिल्कुल मन में धइ लो कि कोई से मांग के हमें कुछ नहीं करे के। हाँ, न अपने मेहनत से कतरा हट्ठा खट्ठा, उल्लू पट्ठा हो, मोट टाट, हैं? तो कुछ कमाए के नहीं कर सकत हो? ठीक है, न मंगबे कोई से, जाइत है, अब मांग चलो, और भागो। हाँ, मांगब न कोई। आज से मांगब बंद करो। यह हाल देखो। ए बाबा, रुको, चून दे दियो। आस्की खात है भैया, चून नाई लिहे हन हम। रहता शराबी सैया, नशवे में ए दादा, रुको। चूर। माचिस दे दियो। का कहा था मुन्ना? माचिस दे दियो। माचिस का करे मुन्ना? गन्ना फुकबे हो? नहीं, बीड़ी पीबे। अरे ओ मुन्ना, ई बीड़ी पिए वाला तोहार मुँह है, आय? पढ़े लिखे वाला मुँह है तोहार, और ई बीड़ी न पियो। हाँ, के बतावा है बीड़ी पिए तुम्हें? कोई ना। तो हम बताई थे आज के बाद बीड़ी न पियो, हैं? और जौन कुछ, कब से बीड़ी पियत हो? होइ गई एक साल। ओहो, तो पूरा 2021 भर बीड़ी पियो है, लेकिन हमार बात मान जाओ मुन्ना, है, और 2022 से बीड़ी छोड़ दियो। आज के बाद बीड़ी न पियो अब, हैं? तोहार पढ़े लिखे वाली उमर है, अपने बाप महतारी से कहो जाए, कौन मेर तोहार बाप महतारी है जौन तुहें एक साल से बीड़ी पियत हो, तुहें छोड़वाए नहीं पाइन बीड़ी, हैं? जाओ, आज के बाद बीड़ी न पियो। पियो अब? पियो? ना पीबे। पियो? नहीं। हाँ, तो हमार बात मानो, बीड़ी न पियो आज के बाद, जा घरे जाओ, जाओ। देखो तो भइया, अतरे ते लड़के बीड़ी तमाकू खाए पिए लागत है, इनके बाप महतारी ढंग से इनके ख्याल नहीं कर पावत हैं। आप लोगन के भइया इतना ख्याल रखे के चाहिए कि लड़के हमार कौन रास्ता चल रहे हैं, अच्छाई के, बुराई के, नीक के, बेकार के, उ बार ध्यान देके चाहिए सब लोगन के इहन। हंसते रहो और मुस्कुराते रहो। इसी प्रकार मनोरंजन लेते रहो। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। और कमेंट भी कर दीजिए। इस ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। और घंटी जरूर बजाएं भैया। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।